दे तू पैसा, ना जोते ओते ना, ना दबाबे, ना कुछ लगाबो उगाबो। पगला जिन, तोहरे बाप के दिहा ना हो, तोहरे का बेच देई। हमरे पास 1 रुपया ना, हम दे ना पाओ। हाँ, चली जाओ हुआँ बाजारे। हाँ, मेकअप सामान खरीदे, तो ओकरे लिए पैसा बाटे तोका। हाँ। बतावा ले, सबेरे से गा हन खेते में, अब हमका जाए के बाटे बजारे, हमार मेकअप के सामान खतम होइ गए बाटे। का जनी कहाँ भगवती के लुटू खेतवा में निपुरत बाटे। उनका आवे दे, आज बताई फिर। सबेरे से गा बाटे, कम से कम 2-3 घंटा होइ गए, 2-3 घंटा से खेते जोतावत है। हम का करी अब? का भवा? का भवा? कैसे सबेरे सबेरे कचकचाती बाटू? तू ये का करत रहा खेते में कब्बे से? 2-3 घंटा होइ गए तोका जाए। अरे खेत जोतवावत रहे, ट्रैक्टर बोलवा रहे, ट्रैक्टर अभी तक आए ना, ना। अच्छा ये बतावा, कहाँ तू इतना सज धज के जात बाटू? बाजारे चले के बाटे। अच्छा, मतलब वहार खेत हम जोतवावत हई, वहार खेते में परेशान है, आ तो हियाँ बड़ी मेकअप करके हीरोइन बन के चली हो बाजारे। ज्यादा जिन बोला, हमार सिंगार उंगार कुल खतम होइ गए बाटे। हाँ, तोहार रोज सिंगारे खतम रहत हा। आ तोका ले आए, ले आए देई, रोज छोपे रहत हुआ। लड़की चली हो, ऐश्वर्या राय बनाई। आ हुआँ जौन कुल काम धाम पड़ा बाटे खेते में, ओका नाय करे का? या मेकअप करती बाटू? इंजन उंजन लग जाए, पानी भर दे हो ओमें। हाँ। ओका भर चला तो बाजारे। हाँ, हमका बस केवल काम बताऊ, एका करे के, ओका करे के बाटे। आ अपने हियाँ दिन भर मेकअप करू। चल के मनई के नाई, खेते में धान लगावा। हम कुछ न करब, अपन मनई के लगवा लिया। तो कुछ न करबू तो का हियाँ बैठे बैठे खाबू बस केवल? 10,000 रुपये दे रहे तोका, का करा कुल? कुल तोरे नानी के बियाहे में दे दे हम। बात करती बाटू हियाँ। 10,000 रुपये दे रहो, कुल जोताई दे दे। अरे बेटा, ओकर जोताई बाकी आए। आज 2 साल के जोताई बाकी आए। हाँ, 2 साल पहले 10,000 रुपये दे दे, कहती हैं 10,000 रुपये दे बाटी। हाँ, हर महीने, हर साल हम तोका 10,000 देइत है। हाँ, बड़की बनी हो, दे दिए 10,000 रुपये ना, कमाए के भजा के लावत बाटू। चला कुल मिला के हमका छोड़ा सब, हमका लिया चला बाजारे, अब्बे। कहाँ से हम बाजारे लिया चली? हुआँ खेत में काम धाम पड़ा बाटे, तोका चली लिया के बाजारे हुआँ भाई। चलबा कि तू ना चलबा? कैसे जाई, कैसे जाई? वो खेत लागे के पड़ा बाटे। तो चलिए वो बाजारे घूमे, गली गली छुछुआई। 1 घंटा में चला, लौट चला अब्बे। हाँ, 1 घंटा में। पिछली बार ले आए के रहे, कहूँ 10 मिनट लागे, सारा दिन लगाए तू। हाँ, हम तो कल ये जान पाउब। अबे जाब ले आए के ना, तो रात हो जाए। दोनों दुकाने पे जाबो ना, पूरा सामान पलटवा देबू, आ लेबू हबई ना। दुनिया कंचा पंचा हमका जिन बतावा, चला चो मार के। हम तोका ना लियाए जाब, हम खेत में थका आवत बाटी, तोका ना देखात बाटी। बहुत थका हार बाटा। हाँ, तोका दिन में कौनो काम ना है ना। हाँ, दिन में तू बाजारे घूमा, मेकअप करा, बस ओलरी रहा, हाँ, ओलरे ओलरे बैठ के चापा। और तो तू का करता? तू तो कहे मेरे ओर बाना कुछ, सिर्फ फरू उठा के लेके आया और चला आया। हाँ, नहीं तू बानू है। हाँ, खेत में बेचे बेचे लागी ना बे। फरुआ तो कहे चला आया। हाँ, नहीं तोरे बाबू पहुँच जाता, मैं सर बाहर बाटे ना। बताओ। हाँ, बता, बताई का हम? और ट्रैक्टर जोताई काहे नहीं दिया तू? हाँ, हम देबई। तोका हर महीने 20,000 रुपये देइत, कथा भी ना देइत हम। हाँ, कहाँ से देतू, कहाँ से देतू 20,000 रुपया? हाँ? कैसे ट्रैक्टरो बाकी करे बाटा तू? बड़की मलकिन न बनी बाटू, दे देवा कराऊ ही। हम काहे दी? हम काहे देई? आवत होए, तकादा करे। तो वहीं से बात करू, हमसे नहीं। बात करती बाटू। उधार करे बाटा। हाँ, रुपया उधार के बाटी। तो कल वापस कर ले। जाना आऊ। उधार करे जाना। हाँ, जाना उधार करे। वो तो कचर कचर ही कही है। ये कचकचा। तू कचर कचर कचर, समझे? होश से बोला, बताए तई। तू होश से रहा। मैं तो कब बेहोश कर दे। का तू हमका बेहोश कर देबो, का तू हमका? घरे कुल काम हम करते ही, बैठे बैठे तू खात बाटू। हमका ई बताओ, कहाँ ट्रैक्टर पूरा पैसे कहाँ ना दे? अगर तगादा करे आज तो कम मारा भी फरुख लाए, फरुख बेटे लाए। काहे मरबू? काहे मरबू? हम रोज देखी तो ट्रैक्टर वाला आवत रोज। हाँ तो काहे ना आए? ओकर पैसा दे दे। ना आवे। तोको जौन हर महीने 20,000 रही तो का लागत था? कहाँ से देते हमका 20,000 रुपया? 20,000 रुपया, 20,000 रुपया देते हैं। हमरे गड़िया में घुसेल लेतन 20,000। ये कंचे पंचे बतावता है। 20,000 रुपया दे चली जाए हमका। ओकर गेहूं बोआई ना दे है, तो कब ओकर कब पैसे वो देबा तू? एका कुल बेच, बेच के लाई ओकर दा। हम ओकर ना जानी। और चलो बाजारे। बाजारे जाओ, हुआँ पर घूमा बाजारे। हमका ना जाए का बाजारे? बाजारे जाती है। टाटी, टाटी चपाई दे बाबा। जा। अच्छा मत जा, खाना बनाओ जा। हम खाना बनाई? अरे शर्म करा तू। हम बहुत शर्म लाज के नहीं जा। अरे क्यों बनावे खाना? अरे चूल्हा फूल्हा कुल फोड़ डारा। भाग के नहीं रे अपने। औकात बा फोड़े तोका? भाई तोका ई मार के बेहोश कर देब भाई। का तू मार के बेहोश कर देबू? ज्यादा बोला था। हाँ, ज्यादा, ज्यादा तू बोल दो, पकड़, पकड़। एका जान ला कुल मिलाए के हम तोका अजारे बजारे लिया जा न पाओ, जा वहीं तू, जा। बजारे लिया जाते हैं। आई। बजारे जावा से। सबेर भाई ना पहुँच गया तगादा करे। जा लिखते इनका। जय राम भैया, राम। जय राम, जय राम भाई ट्रैक्टर वाले। अरे तोका सुबेरे हम फोन लगाए रहे, हुआँ खेत हमार जोते का है का, हुआँ करता है दुअरवा? अरे तो खेत जोते के है तो यार, पहले पिछला वाला तगदवा कुल देबे यार, कुल इकट्ठे लादे जाते हैं, लादे जाते हैं, आखिर कैसे जोताए बगैर तेल पानी? अरे यार, का का तू भागा जाता है, काम घर दुअरवा छोड़ के, तू तो ऐस बात करत बाटा। अरे तो यार, एक साल होइ गया, धीरे धीरे पिछला वाला दइ दे, हम ओका ना कहते, पिछला वाला कम से कम दइ दे, जवन बात। अरे 10,000 देन त तोका। के देहे से? एन तो लइ गए रहना। अरे तू शांत रहा मंदोदरी, हम बात करते ही ना। तू ही जाना, हम तो जानती नहीं। हाँ, तू शांत रहा। अरे यार, ट्रैक्टर वाले भाई, पहले जोत दे यार, का पैसा भगा जाती का लेके? अरे पैसो देबे ही करबे। आज एक हफ्ता से परेशान के बड़ दुआरे आके, रोज सुबेरे जौन आए। यार, हम एका ना कहत ही, मतलब पिछला वाला दइ दें, जोतइए। कितना है पिछला वाले? अरे पिछला वाला ज्यादा ना, ये 4000 बा बस। अरे तो दे देबे यार, ट्रैक्टर वाले भैया, दे देबे, लेके भगा ना जाता ही, बात करते बाटे हियाँ। अब पिछला वाला दे देते हैं, तो हमसे जिन बात कराया, इनसे ले हम जाते हैं। अब यह कहाँ चलू अब तू, कहाँ चलू? तोका कई दाएं समझाए, उधारी जिन करा। अरे खेतवा तो तोहरे जोता जात बाटे, कि गाँव वाला जोता जात बाटे? बात करते बाटे। बेचत रहा, वो का करत तू? ये चली यहाँ मेकअप करे, बाजारे घूमे, सिंगार खरीदे, रोज छोपे रात करिए को बस। पैसा हमार दे के ना, उनका मेकअप खातिर पैसा दे देते हैं। अरे यार भैया, मेहरारू के जाति है, का करबे? अरे मेहरारू के झमेला में जिन पड़ा भैया। हाँ, अब मेहरारू जितने दूर रहबो उतने ठीक बाटे। आ जा। अच्छा, पैसे दे के जाए, मेहरारू के झमेला जिन पड़ा। अब जोतावे के जाए, जवन है, कह देबे कि जरता ही कह जोताओ, ये तू कहबे, "ए यार, तोहार एक कोलाई बटवे के, कुल जोत दी नहीं, हमारा यहाँ पारी वाला तो मांगत ना ही, पिछला वाला से तो उधार दे देते।" अरे यार, जोत तो कुल दे देबे, जितना उधारी अगला पिछला सब दे देबे। तू यार, देव में कीच क्या करत है यार? और कहा था जवन है, चला जोता, जोता, एक कोलाई ब्या, तो यदि पैसवा दे देता, जाए तेल पानी भराई, तबे चले ट्रैक्टर का अपने, वैसे चले हाथ गोड़ है हमारी तोरी में। अरे यार, का गौना भरम तू हमरे खेतवा जोता, तो का जौन हम इस पैसे ले आए बाटा? अरे यार भैया, गौना भरे में तोहरे ही पैसवा देख जाए, कीच का करत है, बाकी और सब देवे समझ मिल जाए, तोहार रहा दे, भुलाइए सारे। अरे यार, तू तो ऐस बात करता है जैसे हम कभू पैसा देबे ना करे जोता एक बाद। अरे, 2-4 हजार बाकी है, वो दे दे भाई। अरे यार, 4000 पिछला दे नहीं पावत है, 2-4 हजार बाकी भी हमारा, एक मांगता है, ये 2000 पड़ा बा। अबे, तनु कहा जोता ही बा, हम सीधी बात कहा थी मंदोदरी, हम कुल मिला के देखा खेत जोत नहीं पाऊ। काहे ये हमेशा तोहरे नाते जोतत रहे हैं, अब पैसे देते ना, ये कहा थे, "भियान दे, भियान दे।" अरे यार! बेच के दे तू पैसे, ना जोते होते ना, ना तो बा बहन ना कुछ लगाबो उगाबो। पगला जिन, तोहरे बाप के दिहा ना होई, जौने का बेच देई। हमरे पास एक रुपया बा ना, हम दे वो ना पाओ। हाँ, चली जाओ हुआँ बाजारे, हाँ, मेकअप सामान खरीदे, तो ओकरे लिए पैसा बाटे तो का? हाँ? बटवाई कर पर एक हम केहू के ना दे पैसा आपन। हाँ, तो घर छोड़ भाग जा तू नहीं रे। हम दे देबे पैसा इनकर। बात करती बाटू। चलिए हम मेकअप करे। बाजारे चलिए यहाँ। बाजार घूमे। बड़के बाजार घुमवार भाई हैं। आ तू भैया इनसे पैसा ले भी ना जाए जी। और हम कह देते ही। ए भैया, सुनो पहले। अब आए तो पैसा ले। सुन ले भैया। उसे लड़ ले जा खूब। हमरे कहे में ना आवत रहा जोतई। इनहीं कहे में आवत रहा जोतई। अच्छा। के नहीं तो वसूला। जात रहा दौड़ के तू, फोन लगावत रहा। का हो ट्रैक्टर वाले, कहाँ बाटे? अबे यार, हमार खेतवा जल्दी जोता। अच्छा, अच्छा, जब फोन करे उठावा हबे ना, आ जब मंदोदरी फोन करे ना, तो टक्के से उठा लेत रहा फोन। बात करते बाटे हियाँ। तो जा वसूला नहीं से। अरे, तो पैसे देत रही है, बराबर। हाँ, अच्छा, तबे फोन उठा लेत रहा का? उनमा तू ऐसे समय करता ही रहे, जौने समय हम दूसरे खेत जोते रहते। अच्छा। और तू जौने समय करते रहे, वो समय माल खाली रही, तो उठा गई। अच्छा, रतिया के 12 बजे तू खाली रहा था। अच्छा, फोन करे ना, तो हाँ मंदोदरी, कहाँ हुआ है, बतावा जल्दी से, कहाँ जोते के बात है? तो यार, उल्टा शक करत कहानी का, उल्टा पुल्टा सोच ले, देख लिया। शक ना करते ही, पैसा नहीं वसूला। हम ना पैसे दे, पैसे तू देबा। कहाँ से दे हम पैसा, कहाँ से दे हम? अरे जाती बाटू बाजारे, पैसो दे दे। बाद में जाओ बेचारे, हियाँ ते इनका सिंगार करब देरी होत बाटे। क्या बताई जाए? हीरोइन बनही। चले यहाँ घरे घरे देखाई है सबका। जौने बवाल में पड़ गए कि, तो अच्छा ही बतावा, हम ही नहीं तबे तुसे लड़ा था, जनी टाइम लड़त रहो। पैसे आई साला, हम पैसे उसे ना देब, जा। बस। ए भैया, हमो से ना मतलब आए, खेती बाड़ी में से ना मतलब आए, पैसा अपन वसूल इनसे जा, हमो का मतलब जा। अरे बाप रे, मतलब ना पैसवा हमार का होए तब? तो हम कहाँ से देई राजू पैसा? जो तोका बार बार कहत हई, जोत दे उहो खेतवा, तो फिर तू दे दे पैसा। अच्छा, जोत दे उहो खेतवा, उहो चली बैठाई बैठ जाए 400 रुपया। कहाँ से देई? कहत है पैसा जोत दे, तू कहबे, कहाँ से देई पैसा यार? जब होता ही ना आवे तो देई कहाँ से? अरे यार, ट्रैक्टर वाले कुछ तोहरे दाई चीज कहाँ होत है, कचाइन होत है दुनिया के। अब सुनावे लगबे कहाँ से देई पैसे? अरे कुछ तो शर्म करा, कुछ तो शर्म करा। आइ के दुआरे चार गारी देके जाता है, खरा खोटा सुनावत बाटेन। अरे देई ना ले तू कहाँ पैसवा? अरे बस नाई ना, जेकर जेकर सहूर हो तो उ अपन निपटा। हाँ, तोरे लगे ना आने, खाली फोकट का बैठ बैठ खा चा लड़ाइया। हमसे खेते होते से मतलब ना आइबे। ना मतलब बा, ना मतलब बा, ना मतलब ना, हट जा, हट जा, उठ जा, उठ जा, उठ जा, भाग, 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 भाग। ना मतलब तो खेते से, भाग जाओ अपने नैहरे में। काहे भागी, काहे भागी? तो पैसा में ना निकाल के दे दिया। ना दे। ना देबो ना, भाग जा नैहरे। तू भाग जा यहाँ से। अच्छा रुका, जवन हो पैसवा थोड़ा बहुत दे, तोरे ऊपर भरोसा करता ही, पैसवा जवन हो दे, और ओकरे बाद ए, उतारा, उतार दे। कहाँ से उतारी है का? हमें लग रहा है पैसा। पूरा नहीं है, पूछता ही नहीं है, वो कहाँ उतार के देही ओकर। सुनो ट्रैक्टर भैया। हाँ। हम आपन पैसे दे देते हैं तोका, और अगली बार इनसे ले लिया तू। हम अगली बार इनके जोतउबे नहीं करब इनकर खेतवा। हाँ, ठीक है, ला। अरे काहे भैया? अरे यार, तू पैसा न देबो नहीं, जब कहीं तब जोतत, तो कहा था कि जवन है। अरे पावत ते हाँ पैसा। चला। 4000 रुपया है। कहो भैया, पिछला वाला देबे, ये हमारा। अरे पिछला वाला दे दे, काहे नहीं? बोले, हमारा पैसे दे। अरे सिंगार के ज्यादा जरूरत बाटे। हमार सिंगार आवे चाहिए बस, हम जानता है। अरे चलो जाओ ना, बाद में ले आओ सिंगार। घामन तो सब हमका चुराई दे बाटा। बड़की चली यहाँ, ऐश्वर्या राय, हेमा मालिनी बनी। चला फिर, चलता ही, जाता ही, फोन करे, आओ जोत देबे तुरंत। 4000 रुपये तोरे वजह से हमार चले ही गए। हाँ, हमारी वजह से चले गए तोर 4000 रुपया। मैं तब के वजह से गई। भाई, ई लाई मारा उठाई तोका। का तू मरबो हमका? जानता ना। हाँ? अरे, अरे, ए! अरे पगला जिन। हमार 4000 रुपये दे पहले। ओ फिर बोला तू। बकवास बंद करा। हम जाते हैं खेते में। अरे, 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 चप्पा। हाँ, तू चप्पू बैठ के। आवा, आवा, चपाई। हाँ? आओ तू चाप लू। चाप लू, आओ। चूल्हा सोला फोड़ फेंक दे, समझे? जाए को अपने नैहरे में चूल्हा फोड़ा। बल्कि चली रहो हीरोइन बने, दिव्या भारती बने, करिश्मा कपूर बने। मुँह देखा ऐसे जौन है, केचुआ है। चली यहाँ करिश्मा कपूर बने। आई करिश्मा कपूर बने।